क्यों? हाँ गुरुजी। सब लड़किया आइए? अरे, आइए गुरुजी। तब भी के के ना आए भैया? अरे गुरुजी, शुभम और मोनू अबे ना आए हैं। अच्छा, अच्छा। फीसिया बताए रहे का गुरुजी? हाँ। हाँ, बताए रहे फीसिया। तबे लेटे करता है, हो सके तो आवत होए वो शायद। हाँ, हाँ, चला दे। हाँ। वाह, वाह, ए हो हे, वाह देखा मास्टरवा, वाह बैठा बाटे, लागत बाटे आज मरबो करे। जान देखा। हाँ, फीसिये उसिये लेहे हा? नाहीं, अब फीसिये तो ना लेहे बाटे। राजू, हमहू तो ना लेहे बाटे। चला, जब हियाँ ले पहुँचिन गा हा, चला, वहूँ देख ले। चला। चला। नमस्ते, नमस्ते। कहो, अबहीं के तोहार सबे का आवे के समय होत बा? चल बैठ, लेट का होत रहे का? हे गुरुजी, देखा है, हमरे ऊपर बैठ गया। हाँ। अरे, चल बैठ। बड़ा हरामी हो बेटा। हे गुरुजी, देखा, हमरे ऊपर बैठे हैं। अरे, तोका इतना लेट का क्या ही बैठे? एक तो नंबर एक तक तो लेट का क्या ही बैठे? एक तो ऊपरा तोका देखात ना आइबे। अरे, हाँ लड़कियों, पढ़े आज जात गया? हाँ गुरुजी। अच्छा, तो फिर आज टेस्ट होए। हाँ गुरुजी, ठीक बाटे। हाँ, पूछी? हाँ, पूछा। हाँ, अच्छा, तभी शुभम बेटवा, तू खड़ा हुआ। शुभम, तू बतावा। हाँ। शिव धनुष के तोरे रहा? गुरुजी, हम विद्या कसम खाए कहत ही, हम तो ना तोरे रहे। हो सकत है, हे, ये तोरे रहा हो छोटुआ। 10 अरमा हंसे। अच्छा छोटू, तू अच्छा ई बतावा, गंगा अपने जटा म के बान्हे रहा? कसम से गुरुजी, हमका ना पता है। मोनू अपने घरा में गंगा के बंद कइके धरे होइहैं, हम ना जानित गुरुजी। दस चूतिया का तो कहे। हाँ मोनू, तू खड़ा हुआ, तू बतावा, सबसे तेज चले वाली गाड़ी कौन है? गुरुजी, बैलगाड़ी। हाँ, अच्छा। अगर बैलवा के ना, अगर ओका का छटकाए देबे, ओके गाड़िया दुई पैना मारबे ना, उ खेतारिया होत होत भरखरे गंगापुर निका निका पहुँच गया, उहाँ सम्मो गए। बराबर। अब अरे का मार है यार? हाँ, बड़े बड़ा चला आवा था। शुभमो, चल पीछे में। आवत है का है? हाँ, अच्छा शुभम, तू अच्छा ई बतावा, 10 में से 3 गए कितना होए? गुरुजी, हमका तो ना पता। अरे, तई है पढ़काए है। हाँ शुभम, जैसे 10 लड़की रही, ठीक? 10 लड़की में से तीन लड़की चली गई चुगली करे, कुल कै लड़की बची? गुरुजी, सात लड़की बची। हाँ, ई जरूर तोहरे समझ में आए, आगे चल के छिनरे हो गया। लड़कियों, छुट्टी हो समय होई बा। हाँ, अच्छा, फीसियो उसियो ले आया है, जात गया? नहीं गुरुजी, का बताई, हमरे बगलिए जौन है ना, एक जने मर गए रहे, वही बिना आज हम ना लाइए, हमरे बाबू रोवत रहे, यही बिना ना लाए है। अच्छा, तू हो? वही यार, महू ना लाइए ही। का करबे ते? हमरे बाबू खेतन चला गए रहे। तू हो? गुरुजी, का बताई, हमरे बाबू रहबे नहीं आए करें घरे। अच्छा, तब फिर चला, ठीक बाटे। तब फिर कौनो बात तो नहीं बाटे, तब फिर कल जौन है, कल फीस उस ले आवा जा। हाँ भैया लोगों, नमस्कार, प्रणाम। हम आशा करते हैं भैया लोग, आप लोग अच्छे होंगे, मस्त होंगे, तंदुरुस्त होंगे। हम लोग वीडियो बना रहे हैं, आप लोगों का सपोर्ट चाहिए, जिससे हम लोग भी आगे बढ़ सकें। नमस्कार भैया। नमस्कार।